ले। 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 ले, का तो कमजोर है का? मार दे। ओ, मुझे बिना यार। तू जाए बिन ले, यही बिना लिया का है झगड़ा करे बिना। ये। का हो, इतना दिन से जेकर इंतजार रहा ना, आज मिला, हाँ? दोपहरिया के इंतजार रहा हो, दोपहरिया आज बहुत तेज गमकती है। तो हम भैया हो। का बा? हमका ना एक पैंट, एक बूशर्ट, एक जूता खरीद द्या। पैसवा? पैसवा तोहरे लगा जौन बा, और का? हमरे लगे केस पैसा है? आय? हाँ? जौन आपके तहाँ पेंशनिया है बाटे। कितना पेंशन रे? जौन लाग बाटे तहाँ 60 साल वाले। हम तो 60 साल के ही। तब केस पैसा है बाटे, जौन तहाँ आए बा? अरे जौन कंटाप मारब ना, सैलरी अटे आए है। अच्छा, जौन गोबरवा बहावे जात है ना? ये कंटाप मारब ना, तो खेत में गोबर बहा जाए, ओकर सैलरी आए, के दे बताओ ता? हैं? क्यों ना दे? अच्छा, जौन गोहुआ बेचे है का आपके? हाँ। तो ठीक है, हम बहुत मेहनत कराए रहे, देखा तोरे साथे घरे कटाए रहे, फिर बनाए मड़उबो भाई, हमके के पैंट बूशर्ट खरीद दे, सैंडल। पैसा कौड़ी एक्को नहीं है, खरीदब उरीदब ना, समझे कि नहीं? खरीद दे यार, इतना काम कराए ले, बताओ ता ना खरीदब अब। देखा था तोरे भौजी उसने भाग के चली गई यहाँ रिसिया कि यार काने के झुमका नहीं बनवा पाए। ए, अच्छी बात यार, जौन कहा थी भौजी मना कह दिए थे तुरंत, भले भाग गए, हम तो होइत ना आई, तो वो करिए, हम तो होइत ना आई। हम तोसे बियाह करित होतू तो, हैं? अरे हम कहावत रहत है जो ना। भाग पहले यहाँ से, हट, ना बैठो, भाग। जिन बसवा जो ना ते। अबे हियाँ काहे मुँह लटकाए बैठा है? का बताई यार, दिमाग खराब है यार, पूछा जी। का भा? का भा का? जानता यार, अब की इतना न्योता पड़ा बाटे, दो तीन जगह बाराते जाए के बा, दो तीन जगह बारात आए। हाँ, तो जाते ना, काहे हियाँ मुँह लटकाए बैठा है? अरे यार, भैया का एक के जूता, एक के पैंट, एक के बूशर्ट खरीद दे यार, और मार के भैया देन कहन ना खरीदा। ऐसे कहन है? और का, ये कहन है। अब बतावा यार, इतना काम करी, भैंस के पानी हम पियाई, दोनों टाइम खाना हम बनाई, भौजी हमरे रिसिया के चली गए हैं ना। ओमा कहाँ से पैसा मिले, जौन जौन काम तू गिनाया? अरे यार, घरे के जान ला काम करी थी, तो जैसे भाई नौकर एक के रखते हैं, तो ओका पैसा देते हैं, हमन के दे दे होतन का। मतलब इतना बड़वार तोरे भैया है ये, यहाँ के नौकर रखनी है भैया? अरे यार, का बताई यार, हमका कहत ही, परसों बराते जाए का है, आप एक के पैंट, बूशर्ट उधार दे दे। तो हम का पहन के जाब, अगर मान ला हमका तो जाए के होई तो? हाँ, ये अच्छा लागत है बे। हाँ, तो तोहरो अच्छा लागत है। नहीं बे, ये हम अपने भैया के चड्ढा पहन के। मंगनी कहो। मंगनी ना बे, भाई का तो जान ले आपा आते हैं। हाँ, सब चीज ऐसे भाई के मेहरारू कह दे, आपन मेहरारू, हाँ, बियाह जिन के हराणुए रहा। दिमाग ना खराब करा। जांगर तो हाँ ना, नौकरी फौकरी कैली कतो जाए के। नहीं, जांगरवा बहुत है बे, पर मेहनत वाला काम ना हो। एक काम बा बे, वो सिर्फ राती में करे के है। हम देखा भाई, हम चोरी करे ना जाब, नहीं हमरे भैया बहुत मारिहैं, हम काम बता देते हैं। चोरी ना करे के है, बिना मेहनत वाला या। ऐसा कौन काम आवे जौन बिना मेहनत का हो जात है? अबे देखा महुआ क्यों रखावत ना है, अबे कम गिरत है। सही कहा तहा। दो तीन दिन बिन ली जाए, कपड़ा भरे कोई ये खर्चा निकलिए। सही कहा था, तब तो यार अगर हम ढेर बिन ले तो दू दू ठे खरीद सकित ना। जैठ मन का तैठ खरीदे का भाई, तोरे भैया पैसा मांगियो मैं। सही कहा था, चलते बिना बताए जो ना थे। लायक हमरे खें झुरवाए ला, तोरे भैया जाने नहीं पाई। सही कहा था। चल फिर। किसान दिनम गिरा हो यार भाई। अरे अब चलता ही जो ना थे, ये बगिया हो बगिया टहरे का अब तक एक आध बोरा मिलिन जाए। हाँ, दिनम वाला और असल में घाम लाग होए, सुखान रहे, वो वजन ठहरे, ले चल के तुरंतो बेच सकत है। सही कहा था, आओ चली। चल। ए बे रुक। का बात है? महुआ एक बोरिया अगर बिन लेबे, हाँ। एका बेच के का का खरीदबे? बताए तो है बे, जो नाटे, दू ठे अंगा खरीद, मतलब, दू ठे पैंट, दू ठे बुशर्ट, दू ठे जूता खरीदब हम तो। और जौन बचे पैसा ओके का करबे? आय? हाँ। ओकर लेहे रहब ना, बारात में ले जाब उड़ावे भी ना। अच्छा। हाँ। तू का करबे टकलू? हम? हाँ। हम जानता हा, हमार दू ठी चड्ढी फाटी, अंडरवियर लेब, ओकरे बाद घड़ी लेब, चश्मा लेब, और गर्लफ्रेंड जौन यहाँ में आए, ओकर मोबाइल बेचे के देइ के है। ओहो, बस इहे रह गया हमार तोहार दोस्ती टकलू, एकदम गद्दार निकला, धोखेबाज। कौन धोखेबाज निकले? हम कहे जौन हमका एक दिन बरे आपे पैंट बुशर्ट जूता दे दिया, बराते जाए के है, ना दे, गर्लफ्रेंड का 12,000 का मोबाइल मतलब खरीद के दे जाता। अरे पहले पनौती पहले लगा दे, हाँ, पहले बीने बेचे ना। वैसे तू कहता है। अबे एक पेड़ के नीचे इतने पाए है तनी। तुम ले ले बाटू बोरा पूरा। अरे बे, अब जितनी गाँव में बगिया है, कुल बगिया में चल के बीने हो, एक बोरा बिना बीने ना हो, बता देते हैं। हाँ, चला, हमहू बीनब कहत तो है। हाँ। अब दोबारा जिन पूछा हम का का करब, ठीक है ना? अब तो जान गया ही, अगर कस बताउबो जिन के घरे हमरे। हाँ, हाँ, ना बताओ, टेंशन ना ले। चला। ये तो ढेर गिरा है। हट, हट पहले। पहले अपने आगे दे, हमरे आगे दे। ए! का बात है, हम अपने अगवा बिनत ही है। अपने अगवा ना बिन जाओ, मुँह जा बिन, हमरे अगवा बिन जाओ, मुँह जा बिन। टकलू है भाई, बताओ तो कहाँ। तू चश्मा लगाए बाटे, जाए पाँच दिन ना सकता है। तू ही जा बिन ले। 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 ले, का तो कमजोर है क्या? मार दे। ओ, मुँह जाए बिना यार। तू जाए बिन ले, यही बिना लिया का है, झगड़ा करे बिना। तो यार, अलग बिन ले, हमू का ही, हमरे अगवा गिरे के बिने का तो का? अब ले, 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 आवा। आइयो। और कहाँ? और आइए महुए बे। चश्मा लगाए बाटे, देखात नहीं ना, डबल आँख ले है तो। एक बात बताई, टकलू राम, हम तोकर ये। हाँ हो, इतना दिन से जेकर इंतजार रहा ना, आज मिला, हाँ? दोपहरिया के इंतजार रहा हो, दोपहरिया आज बहुत तेज घाम कती है। तो हाँ, दू दिन के इंतजार रहन है। कैसे भैया? रोज तो रोज हमारे से चोरी होता है। हमके का तो न्योता खाए के लिए आ जात रहे इंतजार। हम कहा था, बोला ना, महुआ पहले हम लाओ। ए भैया, तोहरे पेड़ के महुआ ना भाई, दूसरे के पेड़ के महुआ यार। हमका लांठना समझा, वाह, वही देखा था पेड़ के तरे बैठ के हम यह देखा था, तू दोनों जने आज बिना महुआ। भैया, हम तोहका लंठ ना समझी, तू लंठ हा। लंठ है? या नहीं कहत रहे नहीं। ओ, इतना बड़ा बांस लेके चला आती यार आदमी मारे। देखा, अरे ऐसा मराई मारब ना, कि खोपड़ाई ना फूटे, पिछवाड़ा नरम कर दे एक बार। बताई कैसे? इन्हें नरम कर दे, इनके ज्यादा बड़ा है। ना, तनी निहुरा दिखाओ दे। इनका करे रहा, इनका। ए बे, भाई एक बात मान, जौन कहा था, निहुर। इनका करे रहा, हमारे का नरमा होता। पहले बात। हम तो तोहार सब कहा मानते हैं, नहीं ना मानता है, नहीं सूझ गया वो। अरे बड़ा, हट, महुआ का करे बिने हमरे के? अरे यार, घड़ी खरीदे क्या, चश्मा खरीदे क्या बिने, बिने? अरे घड़ी चश्मा खरीदे में हमारा पेट मिला है। और तो और भैया जानता है, गर्लफ्रेंड का मोबाइल है, अरे हाँ, 12,000 का दे बिना, टच वाला बड़कवा। ओकर ओकर है बताए जिनने, हैं? अच्छा, हम सुना बता दे, तो कौनो खराब नहीं करे है, बता दे, दे, ज्यादा अंग्रेज आए ना हमरे। और ये नहीं लिया क्या है ने हमका, और हम बैठा रहे एक जगह, कहें चला महुआ बिन लाई। अरे ज्यादा चर्बी हो गया है। हम ना लिए क्या है, रोवत रहन तो उनका। मारू का बाप तुम्हारे यहाँ, यहाँ ना कुछ कर दे। यहाँ ना कच्चे कर दे है इनका। ये रोवत रहन, अपने भैया से पैसा ना पाने, इसमें रोवत रहन, तनका हम कहे चला महुआ बिन ली जाए, रखा उखा के चला गो बिन उनके। अब लास्ट में आए इनसे बिने, नहीं बिने। एक हफ्ता एक तो महुआ घरे हमरे जात ना है ना, तुहन सब बिने लग जाता। हम तो आज पहले बार आई, चाहे इनके टकली कसम खा, खाते। क्या टकली खाता है? 3 दिन बिने यहाँ लगातार नहीं। बिने यहाँ चल रहे तोहरा से घरा बहन देखा हम बताए थे ना। हमारे घरे ना जाया, आज पहली बार आई है, नहीं घरे जाया। बोरियो लग गया। अरे ए भैया, हम गेहूं भरिए हमरे बाप भैया। बता ना पाए, बोरा लग चला गए। कहा तो ही जान था, तब तो हमका सब इंजाम हमरे ऊपर लगावता है। कौनो बात ना बे, जोन दो चार हाथ मार दी नहीं ना, वो तो उनका मार रखे ताई मारे है, ओकर बुरा ना माने, हैं? चला फिर गा, फिर बिल लीजिए। यही एथम बिल ले हो, एथम। हे बे। और लीना पन्नी का? यह देखा। अरे तो हाथ चला गया, हमारे बच गया। हम यही बिल लेते हैं। हम जाते घरे अब, वहीं जोना और तो मत दुई महुआ मत दे। मार हमका ज्यादा खवाया। ले। अरे बरोबर बांट ले यार। यह चूल्हा में बैठ के मोबाइल चलाऊ, एक पैसा काम धाम नहीं बा। अब का भा? महुआ सब बिन लग जाता है, और का भवा? तो का करी, कहाँ कहाँ हटी? कहाँ कहाँ हटबू, जाके महुआ रखावा करा। महुआ रखाई कि घरे काम करी? अरे मार कर देत या घरे काम, घरे काम सब माई करत या। आईफोन के तोरे माई बहुत कह देत बाटिन, सुबेरे से उठिन नहीं बाटिन खटिया से आज। हाँ, खटिया से का उठी हैं? अब कल ज्यादा खट दे रही, काम ज्यादा कर दे रही, तो उठिए कहाँ से? एकरा मतलब हम बैठिन रही ता, कुछ करित नहीं। हाँ, बैठिन रहा तू, कुछ कर तू नहीं। जैसे तू कहत बाटे ना, कुछ ना करी, जे करत ना उही पता बाटे। अरे हम जानत ही बहुत कह देत बाटू तू। का ना करी तू हमका बता दे, ये ना करी था हम, बनाई खवाई था हम, माजी सैती हम, कपड़ा लत्ता हम धोई, और कौन काम करी बतावा? एक हफ्ता से अबे कपड़ा उतार के वही खूंटी पे टांगे यही, ओका अगर नाम पता ना है ना कि धोवा जाए कि ना धोवा जाए, बताओ कि यह कपड़ा हम धोई। हाँ, जब सड़ के ले जाके रख देबे, तो का हम धोबे? कोने कोने हेर हेर? मतलब हम सर्ज के रखे, कमरा में अपने रखे, ओका सर्ज के रखे। अरे, ई कहा धोवइया ही ना आए बाटू तू। हाँ, ना धोवइया ही बस, जा का करबे। जितना हम करत है, जितना तू बोलत रहत है हमेशा हमका। हाँ, हम पगलाई जाए ना, हम पगलाई जाए तो का बोलते ही। तू सोते ना ही, ज्यादा ता दिमाग चलत ना बा। सोवे बरे के हमका जो ना छुट्टिया मिलत कि सोबे ही करब, अपना सुसुआ 12 घंटा सुबेरवा से लेके संझवा तलक, फिर वह रात में 1 घंटा खाए भरे के उठो, फिर सोई जाऊ। हाँ, मनई तो है, कुंभकर्ण होइ गया, जौन सोते रहब ना हमेशा। कुंभकर्ण के माई दादा होइ गया यार। ज्यादा ना टिपी टिपी हमसे बोला ना करा, ठीक बा? नहीं तो हम गाँव सीजन I गया, चली जब नैहरे अपने। अरे नैहरे धमकी ना दे, समझू कि ना? नैहरे चले जाबू, कोनो तीर ना मार देबू तू। हाँ, तो जब घामे में जाबे, गेहूं कटबे ना, तो पता चले। हाँ, हमहू लिया आए ले दूसर जौन आटे, समझू कि ना? कटवाऊ वही से। का कहे? दूसर लिया आए ले मेहरारू। तू, तोरे मुड़े के ना बार बिनो ले, जौन दुई ठी बा, इहो जान ले हा। अरे चला, चाउर में जौन आटा पाई पड़ी रहा, तो ओका बिनिन नहीं पौतू, जौन हमरे मुड़े के बार बिन लेबू। हाँ, तो ओमन ना देखत, मगर तार मुड़े के बार तो कोनो छोड़ब, हम ये जान ले हा। अरे ज्यादा कचकचा ना, चुप मारे उठ के जा महुआ रखावा। जा दोपहरी में रखावा, हमरे पास के ना, अब हम करिए हो जाब ता। हाँ, तो अब तू लिहू, लिहू जौन मेकअप का सामान ले, तू ना पैसा देब करे रे। ले तो है ये, काहे बियाह करे है?